हिला किचम लइके आवत है, अब कतौ गिर जाए, हमार करिया सरक जाए, कुल्ही सरक जाए, तब त ना देखइहैं, तब कहिहैं जा अपन करे हन कर। बाप रे बाप, का बताई, इतना ससुर सास ले ली। बाप रे बाप, का बतावे, हमार सास हइन ने, ओनही के पक्ष लइहैं नानी के, ओनही के पक्ष लइहैं, तनिको ऊपर से नीचे ना होए उनका, नहीं तो कुछ होइ जाए। बाप रे बाप, हमार तो करम फूटा रहा जौन हमार ये घर में बियाह होइ गए। हे भगवान, कहिया हमरा जिंदगी में उजियार होए, कहिया इनसे मामी से हमार फरकी फरका होइ जात ने, हमार जिंदगी संवर जात। बाप रे बाप, हम तो इनसे कचुआई गई। ऐसन दियादिन तो भगवान दुश्मनो रहे, ओनहू के जिन देहा। एकदम हमार में जिंदगी उबियाई बा, का बताई। अब इन्हें बलहू बिदा बोलाइब ने, अब ननिवा अइबो ना करी, बलहू बिदा नहीं है उनकी, चली आवे, हाँ, बलवाई दे कम से कम ना, कौनो मतलब ना। हाथी बान्हे हैं हमार सास तो हमरे भरोसे, हमरे भरोसे हाथी बान्हे हैं। बाप रे बाप, बाप रे बाप, दुनिया के लाज लिहाज जोगई के कई देइत है, नहीं तो उनकरे सास दियादिन झटक के हटाई देइत है। का बताई, इतनी चालाक बा हरजइया, इतनी चालाक बा कि का बताई, जितना गाड़ी मोटर निकलवावत बा, कुल अपने भतारे के नाव, अपने नाव निकलवावत बा। बतावा, जब हमर लोग एक्के में बाटी, कम से कम बुढ़िया के नाम निकलवावे के चाही ना। इतनी तेज तर्राक बा, और का बोल जात है कि गड़िया, ई टेम्पुओ निकलवाए से अपने नाम, गाड़ी निकलवाए दू चक्का अपने भतारे के नाम। हमरे इहे ना समझ में आवत बाटे कि कुछ हमरो में हिस्सा लागी। बस खाली एक ठे भैंस बा, करे खोइत कहिया हिस्सा लागी, हिस्सा लागी, दुनो जनी करा। अरे जा तू कहे तू ही करा, हम ना करब, अब हम कुछ ना करब। अब ये तो दुई में एक्के राय रही, ये तो बूढ़ा से कहब, एके फरके करा, हमहू एसे जीव हमार उबियाई के बा, एकदम जीव नेकुआई के बाटे। अब हमरो एकरे साथे बीती ना, न एकरे साथे बीती और न हम एकरे साथे बिताई। अब आई बात हमरे मालिक के, अपने मालिक के तो हम कसे, कैसे न कैसे, अगर चिट ना पट, हम कसे में तो रखी लेबे, लेकिन इनकर एन कहा है कि हमरे राय पे चलें, तो यही सुशीला कबहूँ उनके राय पे ना चलिहैं। हम हई बड़ी त बड़िए रहब। उन आपन दादागर्दी जितना मर्जी तितना देखावे को देखाई लें। आई बात समझ में? लेकिन हम अब तक उनकर बहुत सुने, बहुत सहे, बहुत कुछ करे, लेकिन आज से आइंदा अब से हम कुछ न सुने वाली है, न करे वाली है। घर के काम होय चाहे न होय, खेती गृहस्थी होय चाहे न होय, चाहे पानी पत्थर पड़े, अब हम कुछ करे वाली ना है। झगड़ा करिहे झगड़ा करब, लड़ाई करिहे लड़ाई करब, और अब घर और खेत सब बंटवाई के ही रहब, इतना याद रखिहे। हाँ, ओनहू का जनिहे, जब तक ले हम बोलत ना रहे तब तक ले उनके समझ में आवत रहा कि बोल। राम रे राम, हम खेते में ना आइब, जानू ना आए हो बड़ी। कैसन हरे, बाप रे बाप, ऐंठत है रे, हम तोर सास है, चमकावत है हमें, ऐसे ही हमरे आगे बैठी है, बतावा, इनके लाज ना लागत बा। और कैसे का, ऐसे बैठी का, सुती आई तोहरे आगे आए हो? ना जाबी? हमें देखा, कबहूँ खेते ते में गना है, इतना पढ़े लिखे है, और इतना दान दहेज लेके आए, खेतन जाबी दा का, जोक पकड़ाओ दिया अपने गोड़े, हमरे जोक पकड़ लेके हे देखा, ज्यादा का पत्र जिन नचा ना था, ऐसे उल्टा मारब, मुंह पर चपना होई जाए। ये देखा, औकात में बात करू, अम्मा हो हमसे। हाँ, तो पढ़ी लिखी हो, यानी तू एमए, बीए, कलेक्टर, डीएम, एसडीएम भा बाटू, तू काम नहीं करबू त रुपया जा कमा, रुपया कमाता हम नौकरानी लगाई लेबै, कवन दिक्कत बा? अरे राम रे राम, रुपया ना कमात त हम। तनी सा लाज करा कर देख, हाय फलाने बहू के पतोहिया केतना काम करत है। अब ही अटी पटीदारी के देख ले केतना, तोहरे खुद सोचे चाहे, लाज लागे चाहे कि हमार बुढ़िया हम इतना काम करी कि हमार नाम होई। आय बता। हाँ, अरे राम रे राम। अछार मार के ऐसे खोटियाए के मार अखड़ के रख देता पतोह ओनकर। हाँ, हमार एक जने नोखे का है। इहे कमी होत गाँव के सास में जानू, एक दूसरे के बहुत जल्दी निहारत है। आपन न देखिए, जब तक बियाह करत रहो, तो फलाने बस पूछ लियो, दहेज वाले ही न ले। आए हो बड़ी। हमरे राम हो, बड़ा कबूतर रचत हऊ। हम्मे कुछ हम सुने ना चाहे, खेते में आवा जल्दी, हम चलत बाटी। हे देखा, सुना चाहे अगर दिन जा। ना आऊ तो घरे आज चूल्ही आग ना बरी है, समझ लू आपन, समझे बूझे रहू। हाँ? बरे चाहे जिन बरे, हम तो जाब न खेते में, चाहे इधर के पृथ्वी उधर होई जाए तो का से जाब न, हमहू जात हई सोई। हम्मे तो छिनारा लगाऊ जिन, नाहीं तो अंगुरी देखाइबू हम्मे, अंगुरी देखाइबू, अंगुरी काट के जाएंगे हम नहीं। का करबी? डाल, आओ, डाल, आओ, आओ तो के, जितना ना बोली तो उतना ही। चोरी, ऊपर से सीना चोरी। इतना बाहर खान हो, राखी ना तो है, साड़ी ना लूगा, कुछ ना देबै भाई। अब कुछ ना देबै, लेबू? ले ला। आए हैं भाग यहाँ से, हर ये जानू ना। ऐसे खचा, इसे ना रख देबै ना, करेजवा परनवा निकल जाई फट अरे जा, तोहरी नींद बज्जात भौजाई आज तक बोलबी बज्जात रे, बोलबी, बोलबी बज्जात। अरे छिनार हटबी ना, हट। छिनार बोलबी रे, छिनार अब हियाँ आओ, इतनी लागत बा। अरे तो कहाँ पटक लगावा? आओ, छिनार आओ। आज तो से कमजोर है, तो भैया हमें तंदुरुस्त करे ना, इसे हड्डी चिन दे कि कबड्डी खेलती आओ। का बताई, आजकल न्यूज में इतना गड़बड़ गड़बड़ न्यूज देत बा, भला बतावला। कौनो मेहरारू के का बोल जात है कि आज देखा बहिन, एक्कौ साल ना भय, सुनान रहा कि नीला ड्राम में काट के मार के भर देहेस। अबहिन देखा एक्को महीना ना सुनान हो, नीला ओढ़नी कहीं गटई दबाई देहेस। दादा रे दादा, एकदम मेहरारू नाम पे एकदम मारत हैं। का बोल जात है, मेहरारुअन अपन नकिए या सोरिया कुल धोइन आवत है। बतावा, भला बतावला, कौनो का बोल जात है, सिलेंडर में काट के डाल, बतावला, उतना छोट सिलेंडर में काट के ओमन डलवाई देत हैं। और का बोल जात है, कौनो भला भाई, कौनो का बोल सिलेंडर में दबाई के मारिन आवत हैं, तो कौनो का बोल जात है, नहानी में ओके मार के सुताई के ओके पलेस्तर करवाए देत हैं। केहू के देरान जेठान में पटई बा के देख के इनकर फाट गए। अरे हाँ, अच्छा। ब्यूटीफुल लागत हौ, ब्यूटीफुल लागत हौ। ब्यूटीफुल? और तब का? I am beautiful, ऐसे ना कही जात। हाँ। ब्यूटीफुल। अरे हम तोरी में करियो अक्षर ना पढ़े है, हम नीलहका अक्षर पढ़े रहे। अच्छा, कहत रहे, आज जात है दीदी नैहरे। अरे आजे जात हौ नैहरे, अबहिन का बोलत राखी बा लगभग एक हफ्ता, त उधर तू नैहरे जात हौ, घर कमवा के होई, भाग धनवा बा निराई, धनवा के निराई? हम धान और निराइब ने, और तब तक निराऊ जितना बचा खुचा रहे, आइब निराइब जानू जात हई। एक ठे बिट्टी हईन, उन सुबेरे, उनकर का बोलते, सुबेरे 7 बजे के स्कूल बा, उन जात हिन आवत हिन 12 बजे स्कूले से। आ हम केतना काम करब? एक ठे बूढ़ा हईन, उन तो से डोल ना जात बा, उनकर ठेहुना बतास पकड़ लेहे बा। अब बतावा, गोरू चौआ खेती गृहस्थी कुल केतना हम देखब? अरे राखी बान्हे जाए क हो, मान लेत हई जाऊ, लेकिन जैसे बिहान राखी बा, चली जाऊ, रात भर रहू, बिन नहीं बांध के चली आऊ। अरे राम रे राम, का तू कहाँ जाबे न करी? आए हो बड़ी। चला तो तोहू चला राखी बान्हे, हमहू चल जाई राखी बान्हे, तब घरे आग लगाई दे, जर जाए मड़ैया कुड़ैया। जर जाए चाहे सुलुक जाए, हम जाब त जाब। हमें ढेर दिन होई के बगाए, तू तो रोज पहुँची रहत हू। एक महीने में तोहार आदमी है घरे, धक दे पहुँच जाबू। अरे तोहरी के ना, हमार नैहर तिहरितिया ना बाटे। ऐसे कहत हमार रहे? गोड़वा के नीचे नैहर बा। भैया के हमरे संग भेज दे तूने। अरे बाटू एकदम बच जाते का? आ उहे तोहरे एकदम एक्को पैसा के बुद्धि बा। अरे तोर जेठ हैं, तोरे साथे कैसे लिया के जइहें? दुनिया जवार काऊ कही? इहे काहे बुद्धि अपने देवरौ के देहो तू? उ त घरे रहते ना, लुकलुकात रहते दिना भर रात भर। अब देखी पहिले फोन करी बोलाई तब लियाई जाई। कहे भैया रहन घरा छोड़ के चलाए होते न हम्मे, और न लियाई जब तबहू न दी। अरे आवे द चाहे ना देखाई, समाज वाली बात। अब भैया लियाई जइहें उचित ना हो। अब उ बाटन, बबुआ बाटन, उन्हें लियाई के जा। अब अपन चाहे 2 दिन रहू, चाहे 4 दिन रहू, अब भैया के लियाई जाबू, दुनिया जवार काऊ कही। तो हम हाँ, दुनिया जवार काऊ कही। अब जब बियाह होत तब ना सब कहत भाई बहिन बाटेन, ते मन कौन बात होई कि चली जाते। दीदी हो, हाँ। तहार त भाषण ओरात नाहीं। तो हम जात हई, तू जा चाहे जिन, हमसे से मतलब ना बा। जात हई नदी गाड़ू फोन लगाए बा, इहे लियाई जइहें, देखित कैसे ना लियाई जइहें, और तू जा चाहे जिन, हम जात हई, समझू ना। हे देख ले, गदहा के नानी एन भहाइन हम।